अरे रामा भीजत मोर चुनरिया बदरिया छाई रे हरी। अरे रामा भीजत मोर चुनरिया बदरिया छाई रे हरी। बदरिया छाई रे हरी, बदरिया छाई रे हरी। अरे रामा भीजत मोर चुनरिया बदरिया छाई रे हरी। बहुत भैया गर्मी है, इतना गर्मी है कि बिल्कुल जान निकरा जात। का का बनिगा बताओ? दाल और सब्जी सब बनिगा है। रोटी तई कम बनायो और चाउर बनाए डारो, हाँ, तो दाल भात रोटी सब्जी होइ जाई खाए। हम पहिले से जानित है कि रोटिया ज्यादा हमका सेके के परी, एलिए हम चौरवा छोड़ देबे, हमका सुतार करी। ई बताओ, हम आए हैं पानी आने, तो पानी के इंतजाम का किहो है? गुड़ धइ दिएन है, चना धइ दिएन है और एक डोलू पानी भर के धइ दिएन है। काल जब हम जाए लागे चौराहा तो तुमसे कहा कि कुछ सामान लावे के तो बताई दियो। हाँ, काल मनई इतने लगिहैं, हमसे बताए होतियो तो थोड़े मटर ले आई, भे होतियो, तोके बढ़िया घुघरी छौंक देतियो। तोका खुदे एका ध्यान रखे के चाहिए। हमका का पता कि तू दुई मनई लगाया हो कि चार मनई लगाया हो। मनई अपने बूते खाए बोल लेत है, तोके खातिर मनई लगाया हो, का करी? हाँ, नहीं, नहीं, बताओ तो का करी? ले जाओ अपन पानी पत्ता पियाओ जाए। भैया पाटन दीन, ओ भैया पाटन दीन। देखो कोई घर आवत है। हाँ, देखो कोई आइगा। पनिया लिहे जाओ। पानी पत्ता लिहे जाए तो वही लंग सुन लेबे और वही लंग चले जाबे खेते, बरबराओ ना। ले जाओ, घर आवत है कोई। ओहो। ओ पाटन! अरे आवा जाए, आवा जाए, आवा जाए। बालाजी फूफा। भैया खुश रहो, भैया खुश रहो, खूब बाढ़ो, खूब बाढ़ो। आओ अंदरवा आओ, हाँ। अरे इतने चप्पलवा पहिर चले आओ। खूब बनवायो। हाँ, सब फर्श पलस्तर, रंगा पोता, हाँ, सब फिट कर दिहो भैया। हाँ, ठीक ठाक होइन गवे किहिस, हाँ। अब बन चुन गवे किहिस तोरे आशीर्वाद से। बहुत दिन होइगा रहा, जीव लाग रहा, तो हम कहा चले जाई और पाटन के हाल चाल ले आई, यही चक्कर में आयन है। अरे, बस ऐसे आशीर्वाद बनाए रहा जाए। और बताओ, घर के समाचार सब ठीक है? ई सब का लिहे जात हो? मनई लाग है खेतवा में, तो वह पानी पत्ता ले जाए के। खेतम काम होत होई भाई। हाँ। जाओ पानी पत्ता उनका पियाए आओ, निधर के आओ, हम पानी पत्ता पी लेबे, दुलहिन दे दिया है, नहीं तो आयो तब पीबे। जाओ अपन खेते, पहले उनका सबका पानी पत्ता पियाए आओ। पहले हम आपके पानी पत्ता पिवाए दे, तब हम खेते जाबे। अरे अब ना मनिहो, हाँ, ना मनिहो तो जाओ फिर ले आओ पानी पत्ता, पियाए दियो तब जाओ। का हुआ? आइ गया है हुआँ। अरे, इटिया थोक वाले फूफा। आ जाए बगरा तोरे फूफा। फूफो तोहार आए परे। दादा ऐसे मनई लगाया। उनके पानी पत्ता के इंतजाम करी, खाना बनाई, अब तोहरे फूफा क पनिया आई। बिस्कुट, बतासा, गुड़, कुछ दे दियो, और पानी दे दियो, एक लोटा में एक ठो गिलास दे दियो, हमहिन बखराए आई। नहीं, हम जाई थे खेते, तुहिन ले जाए दे दियो जाए। सुबेरे से बाछी हन करत करत आए हो। ओफो, हे भगवान। हमार मुँह न खोलवाओ, नहीं बघाई जी है वो, तोहार फूफा। और तू तो जानते हो उनका। तई शांत हो जाओ, तई शांत हो जाओ, बहुत ना बोलो। हाँ, जात नहीं जनाओ। जाओ तू, पहले उनका सबका पानी पत्ता पियाया, जे खेते में हो काम करत हैं घामे में, वही द्वारे पावा है, तई कम से कम लिहाज तो करो। तोहार घरा दुआरवा ना उठाए ले जी। अब चाय पानी पी ले हैं, कहूँ आए रहा हुई, भेटाए आया है, कौनो काम से आए हुए हैं, तहसील वहसील आए हुए हैं, तो सोचे लाओ इधरो हाल चाल ले ली, का यहाँ टिकाए नहीं आया है, चाय पानी पी ले हैं, अब चला जाई है। पिया दे, जा। का करे परेशान होए लाग्यो? हाँ, अब्बे हम पी लेइत, काहे परेशान हो? बताए दिए रहे हम, हाँ, कुछ कामे में बाजी हैं, तो अब काम निपटाए के ओकरे बाद वहाँ लइहैं, आपका पानी पत्ता दे दिया है, और पानी पत्ता पी लो, आराम करो। लाई कुछ बिछाई दे, ऐसा नहीं ठीक लागत है फूफा, कुछ लाई बिछाई दी। जल्दी खेते से लौट के आऊ और फिर पानी चलाऊ, हम नहाब। हाँ, अब नहाब हम, ओकरे बाद मा नहा धोए के तब कहूँ भोजन पानी करब, ओके पहिले अब बिना नहाए भोजन नाहीं करी। नहीं तो अब हम खेते लौटी थे तो पानी भरी थे और खूब इत्मीनान से दुइ चार बाल्टी पानी नहाओ आप आराम से, जुड़ाई जाओ खूब ठीक से। और सुनो, हमरे खातिर हड़बड़ाओ ना दुइ परानी कोई। हाँ, एकदम निधड़क रहो, हम आए हैं तो हम उबा नाई हैं। दुइ तीन दिन आराम से रहबे, ओकरे बाद जाबे। घर हमार हुआ। घर तोहार आए, मनहो एक दिन रहो, मनहो दुइ दिन रहो, कबो हम कौनो चीज खातिर अनुकसाने? हाँ, घबराओ ना कि चले जइहैं, ई सब ना सोचो। हाँ, अब आए हैं तो रहबे। हाँ, जाओ तू खेत में पानी पियाए तब आओ। हाँ, जा। अरे राम हो, अरे द्वारिकानाथ। तकिया क्या दे दी मुड़े तेरे, ऐसा कौन है? अरे कुछ ना रे, तकिया हो, बिस्तरा बिछौना कुछ नहीं, तू जाओ खेते। हाँ, जा, जाओ खेते। ठीक, ठीक। अरे बच्चा, पनिया अभी तक नाहीं आवा। अब पल्लवो बंद होइगा। फूफा, अरे कहा पानी पत्ता पियो? हमका लागत है दुलहिन कौनो काम धंधा बाझी है, वही कामे धंधा बाझी है, यही खातिर अभी तक वह पानी पत्ता नाहीं है। पल्लवा ओढ़ाए के हमका लागत है चाहे कपड़ा लत्ता धोवत हुए और चाहे नहाए वहाए बाझी हुए। अरे तो कुछ करत हुई है, सही कहो, कुछ करे धरे बाझी हुए। हमहू हुआँ गए आए हैं, तोहरे में जीव लाग रहा, तो हुआँ गए गुड़ चना और पानी धए आए हैं। हम कहा भैया सबे, हाँ, सबे पी लिहो। जाओ देखो, लाओ पी ले पानी, ओकरे बाद में एक लोटा पानी हमका दे दो, जाई मैदान निपट आई। मैदान वैदान निपट के आई, ओकरे बाद तब फिर पानी चलाऊ, हम नहाई और फिर साथे भोजन कीन जाए। ये बताओ, पल्लवा तू काहे बंद कर दियो? पल्ला ए लिए बंद कर लिहन, कुकुर बिलार आई जाए तो हमें महाबाजी है। ना तू पानी दिहू, ना पत्ता दिहू, ना कौनो तू हाल पूछू, ना चाल पूछू, तू आपन हियाँ मगन ही हो। हम ना आए लेके गए पानी पत्ता, हम लइके नाई गए, अपने बूते ले जाओ, पानी पत्ता पिया हो जाए। दादा वो तो कहा था हम रुकबे। अरे भगवान हो, या बोली देखो। तोरे मनई के नहीं खवाई ते के उनका खवाई? अरे जहाँ सबके खातिर बनी, या खुराक वो खाए ले हैं तो कौन बेजा है? अपने बूते कह लियो, हमरे जीव का ना बाँचो, हमरे जीव का ना बाँचो। एका तू काम बताई रही थे। कुछ कुट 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 हुआ था। अरे भैया, का होइगा? कौने बात से दुइ परानी लड़ी गयो? ओ पाटन। अरे नाहीं फूफा, कुछ ना, ऐसे बातचीत होती। ले जाओ, हाँ ले जाओ। जौन काल के खाए पिए रहे, हमका लागत है हुआँ मैदानो नहीं गए। हाँ, उनके हुआँ अवदस्तो नहीं भए, हियाँ वहू करी है। ले जाओ, लोटम पानी दियो जाए। लाई थे, लाई थे फूफा, लाई थे, लाई थे। परेशान है। हाँ, पेट में पीरा जोर ही, ले जाओ, पानी दियो जाए। जा, ये लोटा पानी दे आई हम। हाँ, पानी दे आई जाए। अब वे नहात हैं, उनका नहवाए धोवाए, अब हम चौका पर बैठइबे जब, तो भुन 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 किहो ना, और जहाँ सब बनावत हो, तहाँ ये खुराक उन्हों बनाए लिहो। हमार संती पर दियो, हम ना खा, लेकिन भुन भुन आयो ना, शांति बनाए लिहो, पानी दे आई तई।